नहीं, ये पहुंची, अपने मुँहे प हाथ धरिन, अपने मुँहे प हाथ धइके कहत मारो। बउआहू एक ठूंसा ऐंच के दिहे धाय दे इनके मुँहे। और ये बेचारे हाथ हटा लीन, जैसे वो कसिस ऐसे धरे रहे, जैसे मारिस हाथ हटा लीन और हिल गै दांत। अब लियो ले। अब ठूंसो पाएन, दांतो हिलवाएन, कोनो मतलब नहीं निकरा। हाँ, रहे एक आदमी, उनको बता रहे हैं भैया, गाँव में एक आदमी रहे भैया। अब उनका जैसी से जैसी निकरे वही कहती, उनके पीछे लाग गए चार छह ठो कि इनका पागल कइ लिए। ओ रे सिर्रीवा, कहाँ जात रे सिर्रीवा, जहाँ मिल जाए, उठ भिनसार, सुबेरे संझा जहाँ मिले, उनका यहाँ सिर्रिन सिर्री कह के एकदम पगलवा डारिन। वो बेचारे ऊब गए, सुनत सुनत ऊब गए, किससे किससे लड़े? अरे एक दो ठोरे हो तो लड़े, जैसी निकरे वही कहती सिर्री, वही कहती पगला। ऊब गए, परेशान भए, घर मा बताइन। अब उनकी मेहरुओ रही, बेचारी समझदार रही, अच्छे घर से रही। वो बताइन, कहेन कि सुनो, परेशान ना हो, किसे किसे लड़ी हो, ये सब कहा तो कहा दियो। अरे, ये जिद्दान कहे, कसा कहा दियो, मार हुई जी। कहेन, नहीं, लड़ाई ना करो, तुम एक काम करो, जाओ, चले जाओ शहर, भैया लगे, अपने भाई लगे बताइस वो मेहरुआ कि जाओ तुम भैया लगे चले जाओ, और भैया कौनो अच्छे डॉक्टर का दिखा दे, और उमा पा वह रिपोर्ट दे देहैं डॉक्टर, बाला उनका दिखा दियो सबका कि भैया हो, देखो फालतू सिर्री ना कहो, हम सही हैं और तुम अपन इलाज कराओ जो तुम लोग सिर्री हो। खैर, इनके कौन उतना बात समझ में आएगी, पर अंदर से हिम्मत तो नहीं मानी जाए का, हाँ, हिट रही। पर समझा बुझाए कौन तना अपन खर्चा किरावा दे के इनका भेज दी, ई गए। पहुंचे अपने साले लगे, तो साला बेचारा अपन हर्जा के ही से इनका लेके गवा डॉक्टर लगे दिखाई दे। और सिर्री पागल के देखे के लिए वो बहुत बड़े डॉक्टर भी रहे। लेकिन इनका लेके गए, इनके नंबर उम्बर लगवाए, इनका अच्छे से वहाँ दिखाई। अब डॉक्टर साहब इनसे पूछिन कि बताओ दिक्कत क्या है तुम्हें, क्या बात है भाई, बोलो। बताएन, कहें डॉक्टर साहब हम बताई का, दिक्कत कौन दिक्कत हमका नहीं, दिक्कत उनका है इनका। वो जैसे हमका देखा सिर्री सिर्री कहा, कहें ये सिर्री क्या होता है? कहें डॉक्टर साहब पागल पगला। पागल पगला मतलब तुमको वो लोग पागल कहते हैं? कहें हाँ डॉक्टर साहब। तो कहें तुम क्या करते हो? कहें डॉक्टर साहब हम गुस्सा गुस्सा रह जाए, करी तो कुछ नहीं, और पर इतना रहा तो कई डरबे, एक आधे जने के मरबे जरूर। कहें अच्छा रुको एक मिनट, डॉक्टर साहब बताएं, कहें रुको, शांति रखो, क्रोध मत करो, गुस्सा नहीं की जाती भाई, गुस्सा हो मत, जो हम बताते वैसा करो। तुम्हारे अंदर सोचने समझने की शक्ति कमी है, तुम सोच समझ नहीं पाते हो, अपनी गुस्सा पे कंट्रोल करो। डॉक्टर साहब वहाँ तो हो नहीं पाओ। कहें रुको हम बताते हैं कैसे। तो डॉक्टर साहब ऐसे दिवाली पर हाथ रख ली, तो कहें मारो। कहें मार दी? कहें हाँ मारो। बस ये वो आव न ताव देखिन, आइज के हापा दे दीन और डॉक्टर साहब हाथ हटा लीन। अब इनकी अंगुरी भैया बटुर गई, झटकिन हाथ, मार सनसना के रह गए। तो डॉक्टर साहब कहें देखा, ये है सोचने समझने की शक्ति। अब बताओ, मैंने मारने को कहा, तुमने मार दिया, और सोचा नहीं कि अगर मैं हाथ हटा लूंगा तुम्हारे हाथ का क्या होगा। कहें डॉक्टर साहब यह है? तो डॉक्टर साहब कहें हाँ यही है, अगर तुम विचार कर लो कि जो कहता है कहने दो, तुमसे क्या मतलब। उसी तरह जैसे मैंने अभी, तुमने सोचा नहीं कि मैं हाथ हटा लूं, तुम्हारे हाथ का क्या होगा। जाओ, तुम्हें दवाई पानी की कोई जरूरत नहीं है, तुम ठीक हो, बस अपने आप पे कंट्रोल रखो, अपने काम से काम रखो। अब यही आए के गाँव, इनका गाँव पहुँचे पहुँचे शाम हुई गए। अब शाम भए तो रात में इनके नींद नहीं पड़ी कि उनका सबका पहले मिली मिलके ये बताई कि अस अस बात है, हम सिर्री नहीं ना। भवा सुबेर, इनके उलझन मची रही, ये सीधा उनके घरे पहुँच गए। जौन इनका कहत रहा सिर्री सिर्री, उनके घरे पहुँच गए। और घर पर मिला नहीं। वह भैया सुबह सुबह में जनते हो कहाँ गवा हुई, वो लेके डब्बा जंगल पहुँचा रहा। अब हुआँ पहुँच के जाए, उनका ढूंढत ढूंढत वो रास्ता मिल गया इनका वापसी में। तो इनका देखते हुए वह पुराना आदत, "ओ रे सिर्रीवा, ओ रे सिर्रीवा।" अब बताओ, इनके लाग गुस्सा। कहें सुन लियो, शहर गए ना है और इलाज कराए के आए हैं। तो कहे, "अरे तुम्हारे जस पगला कौन इलाज?" कहे ना है, कहें देखाओ कौन इलाज कइके आए हो। अब ये आव न ताव, हुआँ कौन देवाल तो है, इनका है दिखा दिए। बस वही, अब गुस्सा पर कंट्रोल नहीं कर पाए ना, वही गुस्सा में अपने मुँहे पर हाथ ऐसे धै ली, ऐसे हाथ धै ली और कहत है, "मारो, मारो।" वो दो तीन दैया कहिन, "मारो, मारो", बस वही के दिए धा देख ठोरे। और जस डॉक्टर हाथ हटाइन ना है, वही तिना यो हाथ हटा लिहिन। और यही भैया सामने न परा है। नकुना ऐसी का होई गया है, ओंठ लटके आए और दांत दो तीन ठोरे हिल गए, टूटे नहीं पर हिल गए। और कहत कहत, "अरे जाओ पगला, तुम पगला के पगले रही हो, तुम्हें अंदर इतनी बुद्धि नहीं ना कि सुबह सुबह को मारे कहो तो बक्सी हो, वह मुँहे मारे कहत।" आखिरी में यो कहत कहत, "हाँ भैया, वाकई में हम पगले हैं।" चले आए घर का मुँह पीट के। मेहरो चार बातें सुनाए घरहू वाले। तो भैया, ई हिसाब से समझो, कुछ करे से पहले गुस्सा हो ना भैया, क्रोध तो अलग है, कहाँ धे दियो, शांति से। नहीं, ये दुनिया में सबसे लड़ाई नहीं होई। बहुत जने पीछे लागे से रोआवे के। और इनकी बातन में यह तो भाई का है, कपड़ा फरवा डरी है, ये सिर्री बनाए इनके छोड़ी है और कपड़ा फरवा डरी है।